लोग पड़े हैं, अजीब लैंग्वेज निकालता है, बट कोई नहीं, मजा आता है सुनने में इन लोगों की बातें। हेलो, हेलो, मुइली कहाँ घुसरी गयू? कहाँ घुसरी आई? वहीं तो आई जहाँ से रोज बतुआई था तुहसे। हे मुइली, वहूँ चाउर वाउर बिचारी जाए लाग तोहरे इहाँ, हमरे इहाँ तो शुरू होइ गा मुइली हमरे बियाहे का तैयारी। कहीं दांत इसका छोटा छोटा होता तो और मटकता। मुंह तो ऐसे बाहर रहता है कि सौ सौ मच्छर घुस जाए। जानत हू हमार मुइली, जियरा गदगद होइ गए। इतने दिन से घर भरे से कहत रहन कि हमरे बियाहे का तैयारी कुछ तोहरे लोग शुरू नाई करत हऊ, न बर न बाजार। हो देख रे मुइली, हमरे बियाहे के उ मेर तैयारी होए लाग कि पहिले चौरे बिचारे लागी बड़की बड़की माई घरा भर लपटियाई का। मुइली बताओ, ई वहाँ कौन कौन काम शुरू भे तोहरे इहाँ? हे मुइली, बियाहवे में तू विदा होई का अइबू? बड़की माई वाई आज बतुआत रही तो चुप्पे से सुने न है। एक आफत और आने वाली है। शुरू होत है यहूँ धीरे धीरे कुल काम। हे मुइली, अब तुहें आवे में जानत हियो, 1 महीना 5 दिन यौ 13, ऐसे कुछ मुइली इतने दिन रहि गा है तुहें अब आवे मा। ये मुइली, एक चीज और होसाई गन, पुरुब अलंगिया वाला कोठरिया बा, चूना से नाई पूरा पेंट कराई है बप्पा कहत रहे, जौने मा हमू तुहू रहब। तब तो कोठरिया खूब साइन मारी नहीं। हाँ मुइली। अजीब नाम है इसकी पत्नी का, मुइली। ये मुइली, अरे बड़कुआ का मेहररुआ, हमरे बड़की माई का पतोहियो आही है साइत। अब हमरे बाद हुआ झिनकुआ सार रहि जाई ब्याह करे क। ओ, मेरा भी नाम ले रहा है। बड़कू का मेहरारू कैसन ही? ऊ मुइली जानत हियो, खाली महा महा अखिया भर है, ऊ गढ़निया ओढ़निया उनका नाई नीक है। देखो, मेरी बुराई कर रहा है कि खाली आँख ही है चेहरे में। हमारी शादी के बकी बाकी हैं हफ्ते चार, चार दिन शादी में, शादी में रह न सकूंगा यार हमारी शादी में। अजीब टाइप का गा दिया, इतना अच्छा विवाह मूवी का सॉन्ग है ये। ई कौन गाना तू गाय दियो, कहा तो कि शादी में रह न सकेंगे, ऐसे कहूँ कहे के चाही? ये हाँ मुइली, हम तो कह दिहन शादी में ना रह सकेंगे। ऊ मुइली फिल्मिया गनवा उतना नाई जान पाई इतना, तो ऐसे अंट संट मिलाई के गाय दियल करी था मुइली। हाँ बोलो। काउ बोली मुइली, अब तू बोलो। हम नाई बोला, बोला बाब, हमार दुई ठू सखी आवे वाली ही हमरे लगा, दुआरी का गेट बतावत ही बीन के लइका अइब तो वहीं अपने कोठरिया मा लगइब जौन में दुल्हनिया बन के सूतब। तो मुइली अब तू धरे वाली ही फुआन, करेजवा निकरे लाग। भक तेरी के, तहार तो औरो करेजवा निकरे लागत, तू बहुत बौरहा बाट्यो, जब अब वही वाली है एक महीना मा तब काउ मरत हो? अपने हस्बैंड को मरने को कह रही है, गंवार है। तो मुइली तू फोन धरे से पहिले एक ठो कुछ गाय के सुनाई दो, जैसे पहिले मा सुनावत रहिउ। हाँ, हाँ, ठीक है, तू कहो हम गाय के ना सुनाई, सुनाई थे सुनो, लेकिन तो भोजपुरी आवत है। तो का भ मुइली, भोजपुरियो वाले तो सारे कुल हसाइत आगे हैं, देखते ही। हाँ, तो गाई थे झट्ट से सुन लियो, नहीं तो आए पर यह सखी वखी तब कुल भंड होई जाई। हाँ, तो सुनाओ हमार मुइली। जरा देखूं तो मैं कैसा गाती है, हमको भी सुनने को मिल गया। कोयली का तो हरदम सुनती रहती हूँ, पका देती है वो। हे दिनवा से दिनवा के भेदिया भुलाइता, हो, दिनवा से दिनवा के भेदिया भुलाइता, डोली लेके आई जाजी। गवनवा, ओहो, गवनवा, आहा, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। ओहो, ये भी भोजपुरी गाने वाली आ रही है इस घर में। सत्यानाश हो जाएगा इस खानदान का। मुइली बहुत बढ़िया गायू। तू बड़ाई करत हो, हम गाई ना, ऐसन होए नाई सकत। हे सैया गरमी में, हे रजऊ गरमी में, गवना करैती, एसी के जैसन काम अइती। जैसे बराला सैया ट्यांगरी में ट्यांगरी, वसही फसैती सैया। हे गलत गाय दिहन, अच्छा फिन से सुनो। हे जैसे बराला सैया रसरी में रसरी, वसही फसैती सैया ट्यांगरी में ट्यांगरी। हे अकवरिये में, हे अकवरिये में, नाई जान पाई थे, भुलाई गयो। अच्छा रहे दियो, वहीं आइब तब सीखब। अजीब टाइप का उल्टा सीधा गा रही हो, ऐसे फेस भी होगा, हमको समझ में आ गया। रहे दियो हमार मुइली, का करो तू, भुलाई जाती हो कानी काहे। ओ यह सैतिया अब मोबाइलिया ईयरफोनवा लगाई के कनवा मा नाई सुनित है ना, यही मारा कुल भुलात चला जात है। वही बियाहे गौने का तैयारी धरा बुठाई भाई कढ़ो हऊ बीनो, वही कुल मा बाझा रही थे तो कुल भुलाई जात है। अच्छा ठीक है, तो हमार मुइली तू जाओ काढ़ो बीनो, और हमहू चली जाई, देखी चुप्पे से कहूँ खड़ा होई के केतना चौरा बिचारी सब जनी। अरे हमार मुइली, हम बहुत खुश होत आई देखि देख, जतने बियाहवा क तैयारिया हमरे होए लाग। तरसि गए रहन मुइली, घरा वाले जैसे घटर सुन्न होई गए रहे, कौनो न तैर न तैयारी न कुछु न काहू। बकिर तवा मुइली कुल तैयारिया होत है ना तो जियरा गदगद होई गए। इतने ज्यादा ये हैप्पी हो रहे हैं मुइली को लाने के चक्कर में। ठीक है तो तू रखो। अब कब बात करबू मुइली? अब हत तेरी के, अबहीं तो बतुआने नाई पेट भरा, तू तो और कुछ नाई करे देबो काम धाम हम्मे। अच्छा ठीक है मुइली, तू जाओ करो धरो, लेकिन हे मुइली, आज तू हमसे बात करी हो तो बहुत सोझ लागत हियो। हर बार तो एकदम टेढ़ो टपाट बोल दियल करत रही हो, ई काहे मुइली इतनी सोझ काहे लागत हियो आज हमार मुइली? बौरा यस, तू बहुत हरामी मनई हौ। जब दुलहिन बनि के आवे क है, एक महीना रहि गा है तो आदत पराई थे धीरे धीरे बोले का है, तब तो आज दुलहिन बनि के वहाँ ऐसे बोलबाय। हे हाँ, हमार मुइली धीरे धीरे बोला सीख लियो। अपने हस्बैंड को हरामी बोल रही है उधर से। अच्छा रखो मुइली, I love you. I love you, I love you. अरे तोहरे कारण मोरा नैहर गइल छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे तोहरे कारण मोरा नैहर गइल छूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। अरे ई का रे? अरे एक टोक और, अरे एक टोक और रे दुलहिनिया, एक टोक और त गौते दादा, तब हमरे लोग फटकी त पछुआरी त। अरे जिज्जी, हंसी लागत है दादा, बहुत मजाकेदार गाना जानत ही पतोहिया। कुल गानवा का अर्थ ऐसन रहत है कि मर्द थरिया बहाइ दे सुनि के। यही नाते तो हमरे मर्द का सिट्टी पिट्टी गुम्म रहत है, बड़की माई, मझिलकी काकी, छटकी काकी। सही कहे। अरे तब तो काहे हमरे महला दू महला रे, तोहरे तो नाही झोपड़ियो के बूत, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। अरे तोहरे कारण मोरा नैहर गए छूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। अरे गजब रे, गाओ गाओ एक टोक और। अरे तब तो काहे हमरे बागा बगैचा, अरे तोहरे तो नाही नेबुआ के पेड़, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। अरे तन्हन के नाते मोरा नैहर गए छूट, कंजूसवे परिवार, कंजूसवे परिवार। अरे भौजी, खानदानवे पाई गए। हाँ जीजी, फुराए दादा, खानदानवे नेउते लाग। ए बाऊ, चुप करो अब गाना तू। जानी था जैसे कुछ कहे चलो सही बात, तैसे कान उटियर चुप्पे करावे लागेलु सब। बस एक टोक, एक टोक बड़की माई। कह लेवे दो भौजी एक टोक, नाई तो चौरा नाई फटकवाई बिचरवाई कोइली। हाँ, सही कहियो। अरे तब तो काहे वो हमरे हंडा बटुलवा रे, तोरे करहियो के पेनियो है फूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। अरे दलिद्दर खानदान के नाते मोर नैहर गए छूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत। हे कोइली पतोहिया, अब रहे दे दादा, रहे दे, अब ना गाओ बजाओ, बहुत होई गए। यही नाते तो गायन बड़की माई कि ढेर कुल ना गवाओ, एक दाई में घाई जाओ, एक ठो सुनी के। सबका गानक मूड़ा धई का घवावे लू तू आए। दादा इज्जत उतार लीस गानक बहाने। हाँ ददई। हंसाए हंसाए मार डारे लू, ऐसन ऐसन बात काहे लू सब है। हे कोइली पतोहिया, अब ऐसन करो ना कि दूसरे ठू कुछ एक टोक गाई के सबका खुश करो, हाँ। अच्छा दतुला बुआ, खुश कइ दी था हलो। काउ जाने लू तोहरे लोग कि हम केहू मुहाबे नाई करित। अरे तोहरे लोग बिना हम एक मिनट नाई रह पाइत नैहरे। यही नाते देख ठानी के ससुरिया मा हई। भले फुहरी पतोहिया सब है, हम कहलू तो का। ले आवा, अच्छा खुश कइ दी था सबका। हे पकड़िस जब बाल सैया जी, हिलावस रुमाल सैया जी, बगल से निकाल सैया जी, हे पतर करिया डोले, नदिया के बीच जैसे नैया डोले, वसही मोरे सैया बोले। हे, हाय दादा, पेटवा, पेटवा पिराए लागे। बड़ा कठिन गाना गायन। ये हमारा गाना भाई ना गवावा करो, जान परत है, जान निकरी जाई। हो, तो केहू फरमाइश कइके तो कहा नाई है कि है गाऊ, है गा, अपने मन से तो गायू। हाँ, बड़की माई तो है। आ दादा कहो, धीरे धीरे रात रात रोइब भुलाई गई है आपन, अब हंसा करत ही हर घड़ी, नाई तो हरदम कहा अब्बा मुड़वा पटक पटक रोइब। अरे मझिलकी काकी, अब यह कुल कहबू, अब रहे का आदत पड़ गया ससुरिया मा। पहिले जब आ रहन गौने तो बड़ा अटकुट लागे, बकिल तो अब तोहरे लोग के सथवा नीक लागे लागे। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, या बड़की माई अपने बूढ़ियो देखा वाले भी हमें बहुत नीक लागल है। तुहू तो उनके लोग का नीक लागत हियो। अरे हमारे बूढ़ियो देखा वाले, जुग जुग जियो कथरी सियो। चला अब फटकवा लो, बिचरवा लो, इहो कोयली देवी ऐसे ही बात बढ़ाई बक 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 कई के। बोल लियो, खायू लियो पतरियम छेदो कह दो वाली कहानी है। सुनी लिही गाना और दोसो दई दिही हमारे, मनोरंजनो कई लिही, गलतियों निकाल दिही हमारे की बक बकाई। अरे तोहरे लोग फटक पछोर के देती नहीं, हम बीन लिया। चलो हो जीजी, पछोरे पछोरे दियो कोयली बीने। ऐसन करो ना जीजी, तीन जनी मिलके फटको पछोरो और दखिनहा कोयली पतोहिया मिलके बिचार दे। हाँ, तब और का, हमरे लोग कह डारो ही ना तो गाँव गढ़ी के मेहरारून का नहीं बोलान, यही लागस भीड़ जुटाओ। चलो या बड़की माई भाई जल्दी करो, हमारे दुल्हा आवत है ये चौराहा पर से। ये कर जो एकर दुल्हा में लागा है, तो नहीं कहूँ।